आधार होए। अरे जवानी क फोटो होए भैया, देखो तो बुढ़ाई के तो मैच कइ लेते हैं, देखो। चल बताइ देते हैं, मांगत है कि वहाँ रजिस्ट्रेशन करवाओ, मृत प्रमाण पत्र बनवायो है, नाहीं बनवायो है? तो मृत प्रमाण पत्र तो मरे के बाद बनता है भैया, अब तो हम जिंदा हैं। ये लड़के मार डरी है काम कराए कराए भैया। अब बताओ, हमारी उमर गेड़ा धोए है, लेकिन अब का बताई, सब मार डरी है और कुछ ना, करिहाँव वरिहाँव सब टूटि गा है यही मइहाँ। अब आप खाए पिए कोई व्यवस्था नाहीं करते हैं, बस यहाँ कहते हैं, हियाँ चले जाओ, हुआँ चले जाओ, फांसी लगाए हैं। अब बताओ, ई उमर मइहाँ इतना काम कइ जात है, खड़ा नाहीं होइ जात है हमसे। टेक टेक तो हम कोनो में चलित है, अब यही उमर मइहाँ बतावत है, हुआँ चले जाओ, गेड़ा ले आओ, गेड़ा ले आओ। अरे निबुड़वा, ओ निबुड़वा, अरे मरी गयो कहूँ तू, कहूँ आए तो का उठवाए देते हो तो का होइ जात, अकेले उठाए लेके कौनो मेर आयन है। कहाँ मरत हो रे, कौने जगह हो? दिल दीवाना हो गया तुमसे बस। अरे दिल दीवाना हुआ, जब खेतवा में चला होते तो मरी जाते, उठवाए देते तो। का भइया? का होइगा, तुका तो खाली बस दूध चाही दोनों टाइम पियले खातिर। हाँ। और ओका गेड़ा अकेले उठाए न करिहाँ, हमार नाहीं सुझात है, ये उमर में हमसे गेड़ा उठत है अब। तो जाओ पैसवा निकाल लाओ, काल हमरे ससुराल तिलक है। अरे तो हम पैसा गाड़े हन बूढ़ पुरनिया आदमी। ई यहाँ में नाहीं जाए तो कौनो में जो निकाल लेके आओ, मेरा खर्चा पानी एक रुपया नाहीं है, जाओ निकलवा लेके आओ। यार जवान जहान आदमी तो कमाओ, अब हमरे बस पर तो हाथ चली ससुराल खाई। नहीं जाओ, मानत ना, हमें डाल दियो निकाल के, हमें हमरे लगे थोड़ा है, देखो हम जान लो, लाओ कहूँ पानी वानी पियो, हम बहुत प्यासा है ना, बहुत थको लाग है। कालिन तिलक है, अब लेके आओ हमार। अरे तोहार दिमाग उमाग सही है कि नाहीं? हम पैसा गाड़े धरे हैं, चलो हटो, काम करो आपन, हम देवे ना पैबे को पैसा। अब उनका सबका आइगा है, वैसे चाचा वाचा उड़त हैं भर रे भर। अरे तो आइगा तो वो, उनके आइगा तो वो उड़त है, हमारा आइगी तो हम उड़बे, तुमसे का मतलब? लेके आओ। अब तंग ना करो भैया, हमारे दृश्य ना बढ़वाओ, हमरे आँखी सामने सोट हो जाओ। ना है, लेके आओ तो हम मानब ना हम। अब मनबो ना तो अब हम तो खोद देबे है सटवा हम। ये जाने रहो कि तो उठो चले जाओ, वैसे बहुत थका लाग है। पैसा, पैसा, जिंदगी भर पैसे तो दिहा ना घर भरे। अब हम मरे वाले होइ गए, तब वो पैसा, पैसा नहीं पीछा छोड़े हो। अब हटो आगवा से, चलो उधर जाओ, अपन व्यवस्था करो। ले आओ। कहाँ ले आई? ना जाई घरा मइहाँ। सुनो। अब का सुनी? अब अरे, हम तो का बोलते हैं, हम वहाँ से लौट के अइबे, तो हम तुका दे देबे, 2000 कमाइबे तो दे देबे। हाँ, तो पहले जब थोड़ा भूखन मरत है ना, ये कुछ तब हुआ, कुछ तो पैसा दे दे है, अइबो तब। अच्छा, मन परास वाल लेबे तो टन टन होइ जाओ, आओ बैठो। अरे बैठी ना, हमार आओ, आओ। अरे बैठाओ। अरे तो च्यवनप्राश कुछ यहाँ अपने लग से ले आओ, रतना महान हो तो हमें। अरे तू का कत्ती ले अइबा, लौट के अइबा तब हम पहले हाथ खर्चा ना तो है मेरे। आवा ना आई है वही पैसवा। अरे बाबा, बुढ़ऊ चाचा लेके आया है अपने। हम घर ना करिहा चक्कर आना ना आवा है वही। तब चलो जाओ चक्कर आए का तू। जाओ निकाल। अरे तो बहुत दूर जाए पड़ी, अब थक जाबे। ए, च्यवनप्राश वाले पे टुन टुन हो जाओ, तन बस, तन भैया देखो, हाथ हुआ देखो, बिल्कुल पियर उज्जर उज्जर। अभी हाथ तोहे देखात है, अब तो देखात है, बात गर्जी तो है, तब देखात है पियर होइगा। तब। गर्जिया निकल जी, तब ई लाल पियर कुछ ना देखाई। जान पता पीलिया उलिया हो गया है। तब ले आई तो टानी सानी से ले आई। अब तू मनबो ना? हाँ, मनबे तो ना, हम लाबो। तो अब जाई तो देखी तो अगर आइगा हो तो ले 1000। अब लौट के आई तो तू पतोहिया तार गोड़ो हाथ सार दी। अरे गोड़ हाथ तो जिंदगी में नहीं सारा, आपका सारा अपने भाई के तिलकी में ना आई गए। तो तुका पानी तक ना पइबो तू। अच्छा, जाई थे पे देखी थे। छोड़ के तू। जाई थे पे देखी थे, अगर आइगा हो तो 1000 रुपया ले, दे देबे। ना, 2000, 1000 में ना होई। 1000 तो ओके सड़िए होई जी। तो साड़ी खरीदे खातिर कुछ, कुछ अपने लगे तो जाई तो लेके जाई। अच्छा, जाओ, मूड़े में दर्द ना करो, जाई थे देखी थे, अब अगर वो झरोखे खिया होई पैसा तो ले अइबे। फाटन फूट पहिर के जाए। अच्छा, अब जाई थे, कड़कड़, कड़कड़ करबो, जाबो। हाँ, 2000 लेके आ जाओ। हाँ, जाई थे, अब देखे थे उनके यहाँ। फांसी लगाए हैं लड़के। लिबिल, लिबिल लसेटी जब तक रहा, तब तक माछी नहीं आई, भनभनाने जैसे जानी, अब गर्ज होइगा, तैसे भाग गए। अरे, बेईमान के कमी थोड़े है, पैदा होइगे पता नहीं कस का ये सभी, हमें जीव का खैहर मचावे खातिर। अब जाई देखियो कि झरोखवा किया हुए तो होबे न करे, फांसी लगाए हैं। तो ई दुकनियो बहुत अंदर कइ लिहिन ही है। हाँ भैया झरोखे, भैया झरोखे, अरे भैया झरोखे, बोलत काहे नहीं हो? बस हुआँ चिल्लात हो, नड्डी फारे हो। अरे तो अब घर में हम तो कहूँ, कोई हुए तब बोला बिहार ठीक रहत है। तो का बात है, कहाँ आज दिखाई पड़ रहे हो? अरे हम लड़िकवा बहुत दुखी किहा है भैया, आपका को 2000 रुपया देखो हुए तो निकाल दियो। तबीयत खराब है का? तबीयत नाहीं खराब है, कहूँ ससुराल में उनके कुछ उठाना है, पैसा खातिर फांसी लगाए हैं। देखो हमार कुछ पेंशन उंशन आवा होए तो निकाल दियो। हाँ, पेंशन आवा है, बहुत जन का आवा है, ले गया है, किसान निधिया आइगा है। अरे तब एक ठो कुछ देखो, कुछ निकाल दो, 1000, 2000 दे दियो का। पुरनिया आदमी रोज का दौड़ाई हो, दोनों निकाल दी, ले जाओ, कुछ खाओ पियो, टनटन रहो। अरे हम टनटन नहीं, वो सब खाए खतम कर दिए हैं। अरे पड़ा नहीं तो कम से कम ई तो जनिहे बाप हुए, जो ई जनिहे खतम कुछ ना रहेगा, तो जनिहे कुकुर हो दुरियाए दे हैं भैया, तू का जानत हो, उनका लायकदार जानत हो? ना, ये दिन लायकदार पतोहिया पर सुना है, दोनों टाइम तो हाथ बेलाना से सेवा करती है। तो भैया तू गलत सुनो है सब। हाँ। वो तो किनारे ना आवत थी। अच्छा, आधारवा लाओ तू, हम देखी। आधारवा तो लायन ना कहूँ भैया, जा लियो, देख लियो आधारवा का है, जो कुछ निकाल दो हजार खान कुछ। ई आधार हुए? अरे जवानी के फोटो हुए भैया, देखो तो बुढ़ाई के तो मैच कर लेते हैं, देखो। ई फोटोया सुंदर है, अब तू अब हाँ भैया, का ताकत हो रे, बुढ़ान हम हन, हम में कम देखे चाहिए, तुमका चिदोर चिदोर पता नहीं का देखत हो। अरे नंबरवा तो हाँ नौवा देखत रहे। नौवा देखत रहे तो वही राय देखत हो, बुढ़ान आदमी खड़ा ना करी ज्यादा देर, भागाई दी इनका, ना बैठे व्यवस्था या कुछ राखे हो तू। आखिरी में 420 तो हुए। हम यही सब पढ़े हैं, तब यहाँ का करे बैठा हो, जब कुछ नहीं जानत हो तब? लगता है तू 420 ही। का भा भैया, भाई टाइम लागी? ई कोई मैच खात नाई है। अरे तो नौवा मिलाओ देखो। नौवा तोहार है का, ई तो बताई हो। अब तू हमार नौवा भूल गयो भैया, जवनिया में रहत रहत। मने आधारवा ई, लेकिन आधार ना होई। ई तो I card ले आयो है तू, कि हक्का हुए बताओ तो हम छोकरा है, एकदम छोकरा, ई कौनो लड़का को होए। लड़का को होए, का नाव लिखा है? अच्छा, नौवा सौरभ लिखा है तोहार। अरे तो ई तो मानो नतिया के हुए, उ स्कूलिया के जाए वाला। तू बांके ऐसे रही है, तोहार नाव बांके है, वहाँ लिखा है। अरे, तू का क्या दे दी? अरे वह लड़कवा दिहिस हमार निबुरुआ मलेच्छरी, वह कहे ले जा रहा है वो का धरवा। हम का जानी, हमें तो अखियों से कम देखात है ये उम्र में अब। या का लेके जाओ, आधार लेके आओ ना, हम दुकान बंद किया, अलगट जाइत है। तो रुको, हम आइत है आधा घंटा में, हाँ। जाओ जल्दी। अब एका तो जो गस्ता धइली, नहीं तो वो के स्कूली खोई। तू हुआ था देर पता नहीं का देखत रहो, जान नहीं पाए हो। बाकी सर्च करी, वो महा आवे तो अच्छा। अरे भैया, अब का बताई हम। ये आधार कार्ड के बजाय पता नहीं का दे दी। हमरे राजा के एको बदिल बदिलवा हमरो बा। मारे मुस्की झारेला मैं राजा के। का दे दियो राजा आधार कार्ड के बजाय, आए? का होइगा? हुआँ गए तो कहा, का ले आए, का ले आए, हुआँ चार आदमी पीछे चूतिया बनवाई दी, बनवाई दी हम। का होइगा? तुसे आधार कार्ड मांगे ना, पैसा, पैसा तो लिबे लिबे करत रहो। तब आधार कार्ड के बजाय ई का दे दियो है? ई। ओके सौरभवा के उ दे दियो है, स्कूलिया वाला। अच्छा, वह के उ कार्डवा दे दियो। अब ही उठे ना, वो जाओ, लेके आवा आधार कार्डवा। जा जल्दी। बड़ी गया, अब ना आई पाई है। ये ले, ले, यहाँ के, ले, यहाँ हुआ आधार कार्ड होता है। हम अहिन पढ़िया, हम अहिन पढ़िया, के तू आ, हमारे हुए। तू रजाईवा में लुकवाया तो कहूँ रजाई में लुकवाया तो कहूँ झोरा में लुकवाया तो कहूँ बैग में लुकवाया रहा था। अरे मोड़ी दिहो तने देर में। अब हम बैग वैग में नहीं रख पावत हो। बैग लाग दायित्व दिहो है तू हमें। अरे बिहाव हमरे पास नहीं रहा बैगवा। अरे अब हमें ना बताओ बिहाव में तोरे का मिला रहा, हमार पास रहा। तू का अब गोड़वा ओड़वा तूर देबे तोहार, कि तो अब जाई कि ना जाई? जा, देर होत है, हमें ले हुआ जाए। देर होत है, देर होत है इनका। इनसे आधार मांगो तो कुछ और ढाई लाए है। हाँ भैया, बंद तो नाई किहो है। बंद की हमार यार फोन आए भाई, अगर अति देर होत रहा। अरे अब का बताई भैया, तू जानते हो लड़का कितना हमार लायकदार है। जा लियो देखो, अब की दिहिन ही हमारे हुए। तो वहाँ जस करी है, वैसे लड़के रही है, जस बाप दादा रही है। अरे अब जल्दी से बताओ, हमें ज्यादा ज्ञान ना दियो तू हमें। हाँ, अब लागे एकदम बाकी। अब तो लागे तो पैसवा निकालो जल्दी से 2000। अब वो महा कहत रहो कि बचपन का हो, अब ये महा ये बचपन का ना है, अब सीधा सीध एकदम बाकी लागे या बाकी। जल्दी लगाओ, उठा लगाओ, देर बहुत होत है। सही से लगाओ। अरे अब तूर देबो पकड़ के सही सही कहते अंगूठवा हो। दोसर अंगूठा धरो, दोसर धरो, ये हाथ धरो। अरे भैया लियो। ई का करत रहे हो तू? हथवा में यहाँ से लबेड़े हो। आओ गन्ना। बर्तन वर्तन तो नाहीं मांजत रहे। अरे वो गैवा खट्टे गन्ना छोल के गेड़ा लाए ना तो तुरंत हियाँ आवे के पड़ेगा। अब ना निकल पाई। दोसर अंगुरी लाओ देखी। अब लियो देख लियो यही में से कौनो एक ठो। यहाँ ना पकड़ी। कबो एका निरमा साबुन दिखाई दिन करो हथवा कहीं, हाँ? मुड़े न करो, मुड़े न करो। रोज तो शैम्पू से नहाई थे हम। शैम्पू से नहाता हो, तब भाई लौकता हो। अरे तोहार मशीनिया तो नाहीं खराब हुई गए? मशीनिया नाहीं, तोहार हथवे खराब है। फिर से लगाओ तनी देखी। लियो, देख लियो, जौन लागे तौन। फेल बताए देता है। पैसवा नाहीं है का? फेल बताए देता है, मांगत है कि ये वहाँ रजिस्ट्रेशन करवाओ, मृत प्रमाण पत्र बनवायो है, नाहीं बनवायो है? तो मृत प्रमाण पत्र तो मरे के बाद बनता है भैया, अब तो हम जिंदा हैं। अरे, ये वहाँ रजिस्ट्रेशन मांगत है, देखो, देखो यार। अरे तो हम का देखी, पढ़े ना लिखे, देखो तो तू। अब बताओ भैया, का है, निकल पाई ना निकल पाई, हम थक बहुत गए। अब ये वहाँ तोहारी तीन ठो वेरिफिकेशन मांगत है। अरे। पहला तो मृत प्रमाण पत्र बनवावे पड़ी। हाँ। दूसर ई जन्म प्रमाण पत्र बनवावे। और वहाँ के बाद में यहाँ हुआँ जाओ तो हुआँ एक ठो पता कर लिहो, जो छोट पर बनता है जच्चा बच्चा वाला कार्ड, वह का लेके आओ तब सब ऑनलाइन होई। तो उ सब तो छोट पर बनता था, अब बुढ़वा के बनाई? अरे तब तोहार फिंगरवा ही नहीं लागत है, तो हम का कही डाली गया वो वहाँ। तब तो बड़ा लफड़ा भा। हाँ, तू यहाँ जाओ, करवाओ झट से, तब तो गम से निकसी। तब ठीक है, हम देख के पता करके अब आई थे घरा पतोहुआ से पूछे, उ कुछ जानकारी तो कौनो लायक नहीं, नालायक है। तब भैया का सब दे दियो, हम लौट के अब आई थे। तो घरा जाओ, पता करो, पता ना उ जच्चा बच्चा वाला कार्डवा घरे हुए मिल जाए तब। अब जाई थे पता करी पतोहुआ से, लड़कवा तो कौनो लायक है ये नहीं बतइबे कि हम। उ तो तोहरे पर गा है। हाँ, वो बिल्कुल ना। लाओ तब जाई भैया। तब जाओ, तब जल्दी आओ फिर। हाँ, आई जाबे, 2 मिनट रुको, 1 घंटा में आई है। बस चौथी किस्तिया रुकी है, वही ना आया है, चौथी ना और आगे तो आएगी या खप्पी पे ही हो। अरे, अब कुछ ना आई वाई, अब सब लागत है। पेंशनिया तो आ बढ़े वाली है। अरे, अब बढ़ी तौली तो हमार सबके टाइम I जाई।